हमरो द्याव भैया, हमहू बड़ा कचान हन। का भे बड़के बप्पा, अब तुहे कौन समस्या हुई है? कल्लू यार, तू यकीन न मनबो। अरे खाली चाट पुलकी, चाट चाउमीन के चक्कर में आई हम लाखन रुपया चौराहा पर उधार होइ गए हैं। 8 दिन होइ गए, समोसा खाए के बदा नाय भय। ऊ काहे बड़के बप्पा? अरे यार, बात समझा करो, यतरा यतरा पैसा हम पहले से उधार है नी, और दोबारा जाइब तो गड़बड़ ना हो जाई, मंगिया ना कुल ससुरे। अरे बड़के बप्पा, वकर तोड़ है बड़के बप्पा, तू हमसे काहे नहीं पूछो? कैस तोड़ है रे बे तोरे लगे? जैसे तनिके भर अंधियारा हुआ है, तैसे साड़ी लपेट लियो और पूरा चौराहा घूमो, चाहे जौन खाओ पियो, केहू जान थोड़ी न पाई। आइडिया में तोहरे दम है भैया, पर ऐसा ही हम बड़ा परेशान हन, आ बड़ी कड़की में चली था भैया। आज बुरा है, कल अच्छा आएगा, वक्त ही तो है, रुक थोड़ी ना जाएगा। हिम्मत से काम लियो बड़के बप्पा, हिम्मत से। वह तो नाई है हमरे। बड़के बप्पा, एक बात कही, तोहरे परेशानी के तू कारण जानत हो? ई जौन घरवा गुल खिलाओ, बहरवा गुल खिलाओ, यही मारे तू कुछ ज्यादा परेशान रहत हो। अरे यार, हम जानित है कि हम गलत हन, तय जानत है कि हम गलत हन, और सब थोड़ी ना जानत है कि हम गलत हन, तो काहे यह पोल खोलत है रे? अरे ना पोल खोल रे भैया, हमें तो लागत है हम इतना टेंशन लिए हन, लागत है बीमार उमार हुई जाब हम। एक बात बताई बड़के बप्पा, तोरे सेहत का लइके ई केहू का दिक्कत तकलीफ नाय रहत। बस एक ठो बड़की अम्मा ये शख्स ही नी कि वह चाहत हिन कि तू कभो जिंदगी में बीमार ना हो। हाँ भैया, ऊ तो पता है, का है वह ये तरह हमार करत हिन ख्याल कि उन्हें कपड़ा लत्ता न धोए के पड़े, चौका बर्तन न करे के पड़े, काहे कि कुल कमवा हम ही करी थे ना, यही नाता वो चाहत हिन कि हम बीमार न होई। बड़के बप्पा, यकीन न मनबो, हाँ, हम तोहार इज्जत बचावे खातिर 1 करोड़ रुपया का ऐसे लात मार दिहन। ऊ कैसे कलुआ, ऊ काहे? कौन बनेगा करोड़पति से हमरे फोन आवा और हमसे पहला सवाल पूछ गए कि कौन ऐसा शख्स है आपके नजर में जो बीबी का हाथ पैर दबाता हो और बर्तन मांजता हो और काम करता हो। और हम जान गए, पर हम ई तहार इज्जत बचावे के मारे 1 करोड़ रुपया पर लात मार दिहन, तहार नाव नहीं बताएन कि हमरे बड़के बप्पा हुआ। नीक किहो भैया, अबहिन पूरा गाँव के मनई जानत है कि हम बर्तन वर्तन माजी थे, खाना पानी बनाई थे, नाहीं तो पूरा देशवा जवरवा हमें जाने लागत कि हम बर्तन माजी थे, खाना पानी बनाई थे। बड़के बप्पा, पर एक बात बताई, तोहे दुइनो जने में झगड़ा बहुत होत है, हैं? इतना झगड़ा तो केहू जवान में नहीं करत है। ई बताओ कल्लू भैया, कभो तू हमरो गलती पायो? सही सही बतायो। बड़के बप्पा, एक बात तू जानियो, तोरे दुइनो जने के झगड़ा के मुख्य वजह के है, जान पायो? अरे के हुआ कलुआ, बताओ तो, तैसार हम ओकर बोटी बोटी ना बाल डारन तो कहो का। पंडित हुआ पंडित, काहे कि बियाह करावे के दाई सात फेरा में ही अगिया में घिया वही डारत है। सही कहो भैया, उहा आगी में घिउ डारब, पूरा जिंदगी भर आग लाग रहत है जिंदगी में, उहा आगी में घिउ डार के जिंदगी भर में आग लगाए दिए थे पंडितवा। बड़के बप्पा, यकीन न मनबो ना, तोहरे दुइनो जने के झगड़ा देख के ही कबो कबो हमार जीव रूठ जात है। ई काहे भैया? बड़के बप्पा, हम आपन तुलना करा करी थे भैया कि शादी बियाह कैली तो कहूँ जिंदगी में ऐसे तांडव न मचा रहा है। कल्लू भैया, ई ऐसन लड्डू है ना शादी के, खाए लियो तो पछताओ, ना खाओ तो औरो पछताओ। इससे बड़के पापा हमार बढ़िया है, भगवान का दिया सब कुछ है, अच्छी शकल नहीं है, पैसा नहीं है और गर्लफ्रेंड नहीं है। अरे ससुरवा, तब तोरे लगे हइये काव है रे? करे दहिजरा क पूत, तोहका हम पैसा दिहे नी कि जा गोल्डी मसाला लिहाव। हम वह चूल्हा पर ही सब्जी दिहे अगोरी थे कि कब गोल्डी मसाला लेके आवत है, और तू यहाँ बैठा वक्त ठेठी मारत हो। अरे वो अम्मा, ऐसन बात है ना कि वो दुकनिया बंद है बनिवा का। ए तू दहिजरू पूत नहीं के, तू सुधरबो नहीं, रुका तो बताई थे तुहे हम। अरे हमार मम्मी छोड़ दियो, अरे हमार मम्मी छोड़ दियो। अरे छोटका, काहे तू लड़का ने एकदम जान लिहा तू लिहा, छोड़ दियो, रहा दियो, बहिन लड़का है, बच्चा है। अरे तू नहीं जानते हो बड़े जने, ये लड़का इतना हरामी है कि हम बताए नहीं सकते ना। ऐसे वह दिना भेजन इन्हें ढेलई हिया, हम कहन जाए एक पैकेट बुल्ला लिहा आओ, 10 रुपया दिया रहन, ई के दहिजरा पूत 10 रुपया खाए पी लीस, ओकरे बाद में घरे आवा। हम पूछेन एसे का भे बुल्लवा लाए ना रे, तो कहिस हमसे बड़े जने कि ढेलई गुजर गए। हमसे बताओ ये मेर कहिस, कहिस तो कहिस, हमसे इतनी बड़ी भूल हो गई कि हम दुई चार गाँव जनाए आयन कि ढेलई गुजर गए। अरे बाप रे बाप, तब तो ई बहुत गलत किहिस। बादिम बड़े जने का बताई, बादिम हमें ढेलई मिले और हमसे कहिन, "हे दखिनहा, कौन हम तहार मेढ़ी काटे रहन?" अरे बड़े जने, जोन मेर हम शरमाए गए असके कि हमरे लगे कौनो जवाब नहीं रही गए। ई दहिजरा क पूत एक नाते तो। ए मम्मी, छोड़ दियो, अब ऐसन गलती ना होई। एकर मतलब तै दूसर मेर गलती करबे, तू मने तू फिरू गलती करबे। नहीं मम्मी, अब कान पकड़ी थे, अब तू जैसे कहबू वैसे करब। अरे दखिनहा, अब छोड़ दियो, लड़का हुआ, अब बात मानी है भाई, छोड़ दियो। देखो मम्मी, तू हरदम हरदम हमरे गलती लियत हो, ढेलैया सारे गलती नहीं है। देखो बड़े जनी है, देख लियो, एसे 20 गुना उमर मा बड़ा है, और कैसे नाव लियत है, काका दादा नाहीं गोहरावत है। नाव ना ली तो का करी अम्मा, जब जब हम ओकरे सारे हियाँ सामान खरीदे जाइत है, तब तक वो हमसे मजाक करत है, कहत है तोरे मौसी आए हैं कल्लू। वनहू ससुरऊ बुढ़ाई गए हैं, कबर मा गोड़ लटकाए है, तबो जीभ लुबुर लुबुर करा करत है वनके। अब बताओ दखिनहा, ऐसन केहू लड़िकन से मजाक करी तो लड़िका भाई रिसिया परबे करी, ओमा एकर कौनो गलती नाहीं ना। हम नहीं मजाक करते बड़े जने। अरे तोहे नाई कहेन है, ढेलया सारे कहेन है, ढेलया सारे का। अच्छा छोड़ दियो वका, गरम मसाला लावे का है, चल कलुआ चल, हम चौराहे चली थे, चल गरम मसाला खरीदवाई दी थे। अरे बहुत जोर से बरऊ खा रही है मम्मी, 2 रुपया के दर्द का गोली ले लिया अब। तू ससुर नहीं के फिर हमें चूतिया बनैबो, 2 रुपया के टाफी आफी लेकर खाए लेबो, कहबो दर्द का गोली खाई लिहन है, फिर तोहार आदत ना सुधरे। ई इतना दिमाग मम्मी कब से आवे लाग?